मम्मी, शैम्पू वैम्पू साबुन वाबुन मंगइबो? इतना गर्मी महिया एकदम से तपत बाटे, आवा के बाटे तालाबे महिया नहाए, तो बिना साबुने शैम्पू के नहाबो हो? अरे बेटा, का करी, भगिनवा कहिया कहेन ना हम कि सबुना शैम्पुइया रुमलिया लइके आए, चलित बाटिन तालाबो महिया हमरे सब है, लेकिन देखो पता नहीं कहाँ रहि गवा बाटे। यह कहा दूसरे के ऊपर भरोसा करे से पहले अपने ऊपर कइ लेत चाहिए। अगर जो अपने ले आए होत ना तो आज यहाँ बैठे के ना पड़ता, नहाए धोए के निकल गवा होत है। अरे तोहरे सिद्धिन गलती तोहरे है, तोहरे बाटे, एक बात का ध्यान रख लियो। जान पाए हो, कितना बाजी कहन बाटे तुमका कि शैम्पू पॉकेट में अपने रख लियो, रुमाल गटई में लटकाई लियो, लेकिन ना, तुम अगर जो ओका लटकाई लेते हो, शैम्पू रख लेते हो ना, तोहार तो क्वालिटी डाउन हो जाते। यह चीज है ना। का हो दादा, गयो रहा नहाए तलवा महिया, नहाए चला आए उतना जल्दी? हमें तो विश्वासे नहीं होत बाटे कि इतना हाली नहाए हो बाटे। डुबकी लगाओ, देखो, देखबे ना किहन बाटे। हमका तो यह लागत है कि गयो बाटे किनरवा पहिया, हथवा गोड़वा धोए लियो बाटे और कहा तो हम नहाए लियन बाय। अरे चुप ससुर के नाती, नहाए के बात करत बाटे। जाओ तनी सा तालाबो में कूदो, अब्बे गणिया ना जरियो ओकरे बाद तो फिर कहो का, बड़का नहाए वाला बना हो। आग की तरह एकदम पनिया जरत बाटे, खाली खौलत नाई है बस। चला है नहाए ये ताले महिया, जाओ, चमड़वा पूरा ना निकुल कहिया वही तालाबे में रही है, तो फिर कहो का वही लागे। अरे ई बताओ, सब घरा दुआरवा छोड़ के इस तलवा किनरवा आए का करत बाटे हो? हियाँ बैठा का करत हो, हैं? का मिलत बाटे हियाँ? अरे सब गर्मी महिया अपने घरे दुआरे बैठत है, आराम करत है, सूतत बैठत है, और तोहरे सब हियाँ घमा महिया आए के तलवा किनरवा का हुआ? अरे भाभी, ऐसन कौनो बात नाई बाटे, आवा कर आई तलवा महिया नहाए, इतना कुल्ले गर्मी बाटे, पसीना के मारे बुरा हाल है। देखत एकदम तपत बाटे कौन मेर। हमरे सब कहा के चला जी तलवा नहावा जी, थोड़े के दहिया ठंड है, तो हियाँ आवे बाद पता चलत बाटे कि एकदम सना कुलिये चौपट होई गया है। अरे का चौपट होई गया बाटे, का बिलाई गया बाटे? अरे नहाए धोए आए बाटे तो कपड़ा लत्ता निकालो, जाए कहिया कूदो, डुबकी लगाओ, ओकरे बाद चलो घरे सो बैठो, आराम करो। इतना गर्मी महिया, इतनी धूप महिया घूमत तारब ठीक नहीं है, अब तबीयत खराब हो जाए तो वो एक बवाल हुए। अरे बड़की, त नहाए के बात करत बाटे, ओमे गोड़वा रखब नाई गवारा है, गोड़वा रखब। इतना पूरा पनिया गरम है कि तोसे का बताई। हम गएन चेक करे, कहन राम और राम कहो, कपड़ा वपड़वा निकार कहिया कूदन नाई झम देनी, नाई वही महिया सुलुक कर रह जातन हम तो। ए दादा, तू ही बताओ, नहाए खातिर आए रहन, पसीना से ना हमार कपड़वा पूरा भीग बाटे, गर्मी से ना परेशान बाटी हम। बताओ अब का करी, तू ही बताओ, कोनो उपाय लगाओ, नहीं तो यही ना काम चले वाला है। बात मानो हमार तो चुप्पे चाप मार के चलो वही बगिया महिया, मशीन चालू कर लियो, सोटारम बैठ के जितना नहाए को उतना नहाए लियो, ओकरे बाद चलो घर का भाग भाग। ए सही बड़की अम्मा, ई तो सही है तो कहत बाटे। ई तो जुगाड़ दिमाग के मइबे नाई किन। बताओ, मशीन है, सोकारा है, बगिया है, ठंड पानी, एकदम से ना मस्त नहाओ, चौड़ा होई के, एका तो सोचबे नाई किन करा है। दादा हो, एक काम करो, चलो भर्रा उठाओ, ओकरे बाद चलो पंपी सेट चलाओ, ओकरे बाद सोकारा में बैठ के वहीं डुबकी लगावा जाए सब जने मिलके। बगिया में ठंड ठंड पानी रही, ठंड ठंड हवा चली, चलो। अब केहो है ना, अब केहो है दिमाग वाली बात। यह तो हम पहले कहत रहन तोहरन सबसे कि कहूँ ना ताए वाले में चलो, गंदा पानी है वहाँ पे। यही पंपी सेट चालू कइके सोकारा में बैठ के नहाई लिया जाए, लेकिन तुम लोग के समझ में पहले नहीं आवत रहा, कहत रहो ताले में चलो। कब कहे है रे बनवरिया? ते कब कहे है? एको चक्कर सरऊ हमसे कहो नाई बाटे, ओकरे बाद कहत बाटे कि चलो पंपी सेट चालू की नहाई लिया जाए, कहन ना। अपने ताले, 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 ताले लगाए हो कि चलो ताले महिया नहाए। और जब हियाँ आयो तो फिर ओकरे बाद कहत हो कि पंपी सेट चालू करे, कहन ना। इतना ना झूठ बोलो। अच्छा, हाँ, हाँ, चलो ठीक बाटे, चाहे जो कहे हो चाहे ना कहे हो, लेकिन चलो भर्रा भाग के यहाँ से उठ के चलो। दोपहरिया के यहाँ टाइम बा, जवन मेर का सूरज भगवान ऊपर से झांकत है कि का बतावे तोहरे लोग के यहाँ। और आए बाटे ताले महिया नहाए। तो भैया बाबू बहिनी, आप लोग भी घर से बाहर ना निकला जाए, गर्मी बहुत ज्यादा है। अगर जो वीडियो अच्छा लगा हो तो कमेंट करके बताओ और चैनल को सब्सक्राइब करना ना भूला करें, साइड में बेल आइकन घंटी जरूर प्रेस कर देना।